नहीं, छोड़। यहाँ आ। ए भगवान, कहाँ है हमरो बेकाई जाए? का कहथिन, हमहू दीपावली मूड़े पर चली आवत बा, ते हमहू अपने लड़कन का देवन खातिर हाथी घोड़ा लइ ले, पड़ाका चिरपुटिया लइ ले, नाहीं हूँ, ओनहू चिल्लइहीं कि हमके हे ही नाहीं लियान पापा, हऊ नाहीं लियान। चली देखी त बेचात है कि नाहीं। अरे माई है रे, भौजी है रे, बहिनी है रे, हऊ क्या? दियरी लइ ले जा। दियरी केहू लेतउ नाही बातइ। अरे लइला, लइला दियरी हमार, दीपावली मूड़े चढ़ी, लइला दियरी हमार, दीपावली मूड़े चढ़ी। हे माई हरा, भौजी हरा, बहिनी हरा, केहू लखातो ना लगत, हमार दियरी बेकाबू न करे का? एक जने से खाली कस दीदी। का है? कहा था दियरी वाली लेबू? कै रुपया सैकड़ा बा? 50 रुपया। अरे मोरी भैया, तू 50 रुपया सैकड़ा देत, एक दिन यार 100 रुपया दे गए। काहे हम कमाई दूर देखो नहीं, हम तो 50 में देत है, ये हमारा जो हमारा बेचाई जाए। नीच के आगे आई होता तो का नहीं रहा। अब हम क्या बताएं? का तू पचल लेती है, लइला, अब लगा तो हमारा बेचाबुल करे, हमार लड़किया रोई, चिरपुटिया लिया पापा, पड़ाका लिया वा। का होई गया, बहुत गाँव बा, बेचाई जाए, हम नहीं धर ले हो गई। हो जा, लाई जाती तू हूँ तब छोड़। का करे मैं दिया? लाई ला दीदी। का लाई ली, लाई ले है तो का बताई? तू पचे ले। देखी दिया तो हाँ। ये देखा नहीं, इतना सुंदर सुंदर दियरी बना के वहाँ बेचाई जाए। अरे का बताई, एक दिन मरऊ आए रहन, हमरा 100 रुपया के सैकड़ा दे के गयन, तोहार बड़ी सुंदर सुंदर है। उहे देहा हई कच्चा चाहे रच के गिरा है से, हमार उनका पुड़िया हमार देखो ना फुटता तक नहीं, इतना पकड़े है हम। की है? तब ना लेबू, चली भाई दूसर दुआर दे। जा भैया, अब ले है तो का करब, मार ढेर के दियल नी, दियल नी। जब पहले से तब चला था, जब पहले से ले ले मार बटोर के तो का करी? एक जने हमार भैया बैठा हन, चलिए उनके ले आई। बस भैया। हाँ, हाँ। दियाली वाली लेबा भौजी के ले, ऐसा वैसा के दिवाली आवत है। मतलब भौजी के सुधी ना है, सारे लतखोर भर जितना चलत ही है, मेहरारू ज्यादा देखत ही। रख पहले या, तो देखी कैसन बिया। देखा ना, इतना बढ़िया बढ़िया दियली लिया आई गई। काहे ला बा तो रे दियली सारे ना के? ये हमारे दियली के घिना था, ये भगवान के इनका कथी जौन बा दिया ले स्वाद है, एक मनई शुभ मानत थी। कैसे सैकड़ा मिला? 50 रुपया सैकड़ा। ए, सारे नहीं ते। हम महंगा बेचे हैं। और का, यहाँ 10 रुपया सैकड़ा भर आजाद ही दिया। कैसे चल दे हम ठग? 10 रुपया जल बेच देंगे। ए, बाबू, बाबू, इतना वही नहीं आ रहे। मारब गाड़ी पे डंडा सरब ना, भागिन जाए। हाँ? अच्छा हो गया, हमार दियलिया लइया, अच्छा 50 में बा, हमार ठीक बात है। आ जे सवेरे आए रहे सुनी था, 100 में देत रहे। अरे नाही रे, साहब, जेठ के चला गए हो मेहररुन के। हैं? तब क्यों कुछ नहीं कह सके? अब सही नहीं कर। यहाँ आई हैं, यहाँ आई हैं, का कहती हैं? अरे गिर थई तहरे। ना दियली लइके तई ना जाए सारे लगते। ये जटई आई बा होई ही जर। गोड़े गिर थई मरे रची रची लड़का है। ये खाती बेचे आई है। दीपावली के प्रसाद उरसाद भगवान के चढ़ावे खाती। लड़का अपने को रही कि दीपावली आई गई बा। चिरपुटिया उरपुटिया ले खाती जाए जब भैया। सारे, नहीं, नहीं, गोड़े गिरे की जरूरत नहीं बा। चल, रख दियली, 1 रुपया न दे, भाग। ये दियली है, बड़ा मेहनत से बनवा है। नहीं, नहीं, भाग में मेहनत से। अरे, ये ठगई चला आई हैं। देखा तो घिनई, घिनई लिया, ये कौनो जाए। घिनई बा भैया, तबै तो कहत है हमार दाई दा हमार, बल्कि ना कहा तो रख दे, सन मार के। अरे नहीं तो, ये आई है ठगई मेहररुआ, कैसे जट जट तान चला जात हैं, लतखोर। अरे भैया, तारे गोड़े गिरत है, दाई दे दिया। हाँ, तो हाथ न लगा। ना, इतना गाड़ी को बोतल लगे ना, ठीक हो जाब। हाँ? हट। हट। ये तरह, हैं? जात है, जात है, अच्छा ना मारा, हाँ, ना मारा भैया, भैया, भाग। ना मारा। अच्छा, काय है, वही है, वही है। काय मारत है? ए, सार ठगई जाई, जाई इधर हो। हाँ, भैया, आई है। देखा, देखा तारीख है, देखा, ठगई कहाँ से ये? ना मारा, ना मारा, ये गलती हो जात है, नहीं मुँह है निकली ना आवत, कैसे देत हम दे लिया? अरे, 50 रुपया सैकड़ा दे। देखा ना, ये तनी सुंदर सुंदर बनाए हई। काहे ला बस अरे दिए नहीं? अरे, तू ही मेहरारू के जात। अब वहीं के आऊ, हम फ्री में लहावत है, तू अब मतलब, मेहनत से लेके आई है ना, ऐसन बेचारा गरीबन, चट लड़का। गरीब का इज्जत करे नहीं जानत हन। देखत है, लाइक सार बोलत बा। ना हो, अड़ा ना हो, ये मालिक से बढ़िया से बात कर। ले ले, कहा था। का लगी, फ्री में लगियो रख, पैसा न दे सारे के, लतखोरे के। अरे भैया, दे देता, हमहू अपने के दीपावली के जुगाड़। अच्छा, पैसा ले ले, तो हम पर चिंता करो। हम ना जान, रख, जो लगियो रख ले। अच्छा भाई, जो तू चिंता ना कर, जा ना। हम ले ले। ए, ते का करे जात है, हाँ? नहीं है, गरीब है। नहीं गरीब, नहीं। चार लड़का। जान। हेलो हो। ए, ले ले, पैसा दे, अरे। ले ले हो। ना करा, ऐसन दे दे, ले। भगवान के बड़ा हमके तोहका तू मीठे सुनहा, घीवा से जुड़ा, भगवान केहू संगे ऐसे ना करे चाहे, ले ले, थई हो जाए। भाई, कहना तो रहू, तो ही ढंग के बतियाबे करबा तू, दे यार, काहे है, अब ले चलते अपना लड़कियन का देलन के बढ़िया चुटपुटिया, उटपुटिया ले चला। हाँ, हो, जा, जा, ठीक है। तू रहना, तू तो गरीबन के हाल नहीं समझत। का गरीबन का? कौन गरीबन का? आई है ठगा था यहीं जब मेहरारू समझे ना तो पैसा ले ले। बार बार कहा था, हगा था, हगा था। देखो, कहा था, हगा, हगा। नहीं तो माई रे माई। अब काहे को मारा था? जा, जा। यहाँ, यहाँ, यहाँ उतारे। ओके, का कहा? ठगई का न, ठगई कहा ना? हमारे भैया काम कान सुना। बाहिर है का भैया? वो जो बाहिर है, बाहिर तो ना मारा, हम नहीं सुन पाते। नहीं, सारी जान कहत है। नहीं, देन के खाता का? नहीं, देन के नहीं गए थे। कान पिरात नहीं सुने ना? देखी ला, जाए तो होई गन गरीब है। न, मान लो दवाई सुई नहीं कराए के पैसा जुगाड़ के बात का करें? अरे तू ही दवा। फ्री में ले लेती त कहाँ से जुगाड़? कितना पटे? अरे 200 रुपया यो पगला गई बा, दे दिए बा। हैं? ये होई गया हो, जाए दे। कितना किसानी करे के बाद इतना मिलत है। ए, पचे, एमे मेहनत नहीं करे, कुछ समझा कर। ए, नहीं समझता नहीं, तो ना के आगे में भूंजा, ओकरे संगे संगे हमहू भूंजा। ये भूंजा, वो भूंजा। सही कहत है, बहुत मेहनत लागत है। दे पैसा, अच्छा। अरे, रहा दे ना। ये हम अपने लड़के से ले जाते, तोहरे मुँह में लगता, पत्थरा के बना है। पत्थरा के बना है। अरे, ठगई चला आई है, पत्थरा के बना है, ना? कहो भौजी, कहाँ खाई? हाँ। तू इतना सीधी है। ए, हमें मेहरुआ से काहे बोलत ही? पहली बात हमरे बात हमसे सामने करना। ए, इतना सीधी है, तू कितना ऐसा है, पत्थरा के बना है कि नहीं? खसात पत्थरा के हम मन, शरीर या पत्थरा के दिखा दिया। जब तू ऐसा कहा था, तो लागत है, इसे पत्थरा के बना हो। कोई के ना मारा, रहाई दे, जाए दे। नहीं, सॉरी। या, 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 या। कोई के ना मारा, रख। का कही भगवान रख दे के लिए। छोड़ दे, अच्छा कान पकड़ा दिया है, मार रची रची लड़का। डगरा निहारत बैठा होई कि कब लड़की आई पापा की कुटिया। जो भाग, भाग सारे नहीं तो जल्दी। है ना? का कहती, तू खूब मोटानी है, वाह, फ्री में लहाई ले तब ले। अरे, तू फ्री में नहाई ले तो भगवानो के डेरात है। गरीबन के पेटे पर लात मारत है, ऐसा ना कर, कहा आदत न छूटे कबाऊ। आदत न, दई हुआ 200 रुपया ली, अब फ्री में झटकत रहे, वो न दे। वो 200 रुपया, 200 रुपया में तो हम अब ले, किरानी का कह दी? हाँ? चलो भैया, का करी? का करी? जा ले जा रखे। ए, वो हमें बर्बाद कर बिने इन्हां रख कर दिहन। दाम बर्बाद, वो साथ लूट के चले गए। ये मेहरारू के बात, वो ले ले है। दोस्तों, दीपावली के बारे में दियली फियली कहीं कहीं ऐसा हो जाता है, जबरदस्ती लोग, मान लो कोई आया बेचने, का करती दियली वाली जबरी ले लेते हैं, लेकिन वो लोग बाहर ही रहते हैं तो क्या करेंगे, कुछ नहीं कर सकते। उसी के बारे में हम लोग थोड़ा कॉमेडी बनाया हूँ। और हाँ दोस्तों, और देखो जैसा ये कर रहे हैं ऐसा नहीं करना चाहिए भाई, गरीब तो लोग हैं। छोड़त रहे ना, और आन के छोड़त रहे का? और पैसा दे देना चाहिए फुल उनका, जितना के दाम है। और हमारा वीडियो आप लोग देखिए ज़्यादा से ज़्यादा और शेयर करिए, लाइक करिए। लाइक करिए। हम लोग बहुत मेहनत से बनाते हैं, आप लोग तो समझ सकते हैं कितने मेहनत से कॉमेडी बनता है। अब मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।